और कौनो दिनवा शिकार हो जइबू, कौनो दिनवा शिकार हो जइबू, हमरे रेले बीमार हो जइबू। ए साला मंत्रीवा हमारा कंचोतवा का जानी कहाँ चला गया है। आज बहुत दिन से साला जो भाई, कौनो हसीना उसीना लौटे नहीं ना, का जानी कहाँ सारा रंगललिया मना रहा है। अरे मंत्रीवा! आए महाराज! चली आओ हे कंचोदऊ! जय शंकर की! जय शंकर की! शंकर नहीं महाराज, काहे पगलान? कब? जय शंकर की। हाँ, जय शंकर बाबा भोलेनाथ पत्थर तेल बाबा की जय हो। ए महाराज, हमका काहे खातिर गोहराया? गोहराए ना, बिहान यही। तोहका गोहराए है। हाँ महाराज, जौन न बने बताई दे जरा। ई बताओ बे। हाँ। अरे इतना बढ़िया रंगीन मौसम गुजर जाता है। हाँ। अरे कतौ से कौनो व्यवस्था कर दे, हसीना हसीना से कहीं के हमका लागल हमारा मन बहका है। का बताए, कह रहे पहाड़ कुछ देखे हसीना, हमार पूरा छूट गए पसीना। महाराज चलते ही पहाड़ करबो व्यवस्था। जा जल्दी व्यवस्था कर, जा। अरे का जानी कसक के मंत्री भा है। ई महाराजवा जौन है लंगड़वा सर, ई सार बहुत परेशान करत भैया रे। आ तुहिन से कहत ही भैया रे, एके सारे के न बियाह भवा न शादी भवा, गाँव के बहिन बिटिया की साला बहुत परेशान करत है। अब हमका भेज दे है आज गाँव में कि जा देखा गाँव में कौनो कली होय तो निकोल लावा। फिर एके सारे के एक दिन इनका न पेली तो फिर बताओ। अरे काका, काका, जय शंकर। जय शंकर की मंत्री साहब, जय शंकर। का हाल यह है? अरे ये काका, कहत ही गौनम कौनो लौंडिया खाली यहाँ का? तोर दिमाग खराब हो गया है का रे कंचोदिया? अरे, अरे काका, तू हमरे बतिया समझा नहीं। का समझी तोर बतिया? ससुर तोहार एकइउ अँखिया लइ लेबै, इहो जान ले, होश में बोले। ए काका, एक बात बता देत ही, कंचोदा कहबो जिन करे, ना पूरा कौना फूँक देब, वहीं बर जाबे। तोहार हिम्मत क्या है? तोहार हिम्मत क्या है? तू राज दरबार का मंत्री होबे, समझा? हमारे हियाँ का नहीं। हियाँ अगर तेरी पी पी करे तो पटक के मारब, एका जान ले। तू हमका हाथ लगाओ तो हम मंतरी का एका जाने रहे, तोका महाराज से ना पिटवाई ना, तो हमरो नाम झलक नहीं। चल। देख ले भाई, वो महाराजियों के तोहरे, तू साला लंगड़ा और तू कंचोदा। भजा ले, भजा तो जा, जा। अरे तड़पेला मोर चढ़ल जवानी, कबले लगन लागी। साला मंत्रिया गवा बे लौटू को नहीं यार, का नहीं का करत है? ये तो बड़ा यही लागत है राज दरबार में। अरे कौनो हरे? दरबारी दरकारी तरकारी हरे? हाँ महाराज, आइए। हाँ महाराज। अरे, ई कहाँ के डेरा साटे है? तेरा डेरा हमारे राजमहल में कौनो नहीं पाई के उठन। अरे महाराज, का बताई, आप जौन पैंटवा देहे रहा हा, हाँ। मेहरारुआ उठा के लगा दीस तकिया। हाँ। अब कुछ रहबे नहीं भाई, आप एकदम इमरजेंसी में बोलावत ही, तो इमरजेंसी में इहे रहा, इहे लपेट के चला आए, दौड़ा से का करी? सवेरे समय तोहका मिलबा भाई, चूतिया बनावे का। चूतिया नहीं बनावत ही महाराज। ड्यूटी बा राजमहल में, मियाँ फ्री के सारे धरा है। लइ जात है, अपुआ खात है, मेहरू को खियावत है, दूसरा को मेहरू को खियावत है। दूसरे मेहरू को तौलिया, तौलिया लपेट के हियाँ। अरे महाराज, अब का बताई, बात राजा है, चाहे जौन बोला, बाकी हम आपन गरीबी तोका बता दी। भाई हम अरे महाराज, महाराज, महाराज जी, महाराज, महाराज जी, हम झूठ नहीं बोलते, सही बोलते हैं। क्या सफाई कर, चल, चल। अरे इनका हम नंगी गाड़ देखी सब संझा सवेरे। लोग कहते हैं मैं शराबी। मौसिया? कबे? केके कब मौसिया? अरे गौना भरे के मौसिया, गौना भरे के। हाँ, गौना भरे के। ऐसे इतना पिए लाग गया मौसिया तू। ई तो कप्पा है बरे। हाँ। बहुत चीज दुनिया के झेले के पड़त है। दुनिया चीज झेले के पड़त है? बहुत ज्यादा। अरे हियाँ देखत हा हमका, एका सारे के, एक पर राजा है, लंगड़वा राजा। एका सारे झेले के पड़ता है, एक ठो मंत्री है, यस करता। निकल, निकल। हाँ। आप समझन नहीं कप्पन। हाँ। तू ओकर बलफिया फ्यूज होइ गया है, एबे सारे से लिप लिप करबे करत। हम जानी लाइट धीम आवत है, ये वजह से लिपलिपात गया है। लाइट नहीं धीम आवत है, ओकर मोटर डाउन होइ गया है। डाउन हो गया ना? हाँ। एक आध दिन मिल जाए ना मंत्री। पनही से मारा। पनही नहीं, उनका हुए अथिया कूची दिए वैसे। और यही बोतल में भाई को हूर हूर दे। और लंगड़िया। ए मौसिया, ए मौसिया, ए मौसिया। ओ साहेब। साहेब, ओ अभी साहेब। साले इतना हंटर मालूम है, भुला जाओगे अपना घर, क्या बुराई कर रहा है? एके हम बुराई करते, या नहीं चाहे जौन गजर बजर करते हो, हम कौन बुराई? नहीं कहा था कि मंत्री वक्त बल्ब फ्यूज बा। ए, साले बल्ब नहीं, इतना अभी। कप्पा, ये कौन आया है? मंत्री साहेब आए हैं हुए। कौन मंत्री, कौन मंत्री? ए! क्या है? आवाज नीचे करके बोला, नहीं सारे महाराज के पता चल जाए ना तो बड्ढा निकोल देंगे। कौन महाराज? लंगड़ी महाराज? देखा नहीं, बुराई करता है, देख ले मौसिया। हमरे महाराज की बुराई करता है सब गांव भर मिल के। हम सब नहीं करते, मैं नहीं मरबो करत, तो बता है। काहे मारब? अरे भाग जाए ना। तोहार का मतलब है, पहले बताओ। ये मतलब है कि हमरे महाराज से कर्जा ले ले दारू पिया था और उनके कर्जा देक नाम नहीं लेता है। सुन बे कंचुतवा, सुन पहले। महाराज तोहरे कर्जा देहन तो ले अइबे। अब कर्जा देहे हैं तो एहसान नहीं करे, यहाँ पे पैसा लेंगे, वो जितना कर्जा देहे हैं। अब तू साले का हक है तो मारेंगे इसी बोतल से, जो सारी एक यहाँ बची है ना, भून देंगे घर। एका जाने रहा, तहार सबके कर्जा न वसूली करवाए नहीं तो हमरो नाम झलरा नहीं। दुनिया के साले आए कि हमका हड़कावत, हम उसिया का। इस तो महाराजवा के चक्कर में, ये हसीना के चक्कर में हमारे निकल जाता है पसीना। का बताई? के है बे तू? हसीना। हसीना? और तब तो हमारे महाराजो कामो बन गवा। चल बे, तोका साले रानी बनाई महाराज में रखबे। चल, चल साले, चल। और नया नया ड्राइवर हवे, हरनवा धई धई तो तू नयन। लो महाराज, लो महाराज, अपना हसीना, इनके चक्कर में निकल गए हमारे पसीना बुझाई। अरे हसीना यार, हमार नाम हसीना है। ई चल इधर खड़ी हो। अरे, पिरात है। अरे हसीना। साले हियाँ आया हमार एक्टिंग करे, हैं? वाह साले। हट, हट, गेट से बाहर नजर आया साले। का महाराज, काहे भगाई दे हसीनवा का? तोहका सारे ये अरे महाराज, अरे, अरे महाराज, अरे वाली मिली ही, हैं? साले दाढ़ी वाली कौनो हसीना होत है? महाराज, तू ही तो कहे। हम तुमको बोले थे कोई खिलता हुआ गुलाब की कली लेके आओ। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। 15-16 साल की लौंडी, ये राजा। अपना होइगा। हमको 18 साल की जवानी याद आ गई। 18 साल के, अपना होइगा 55 साल के है, 18-17 अरे साल। साले दिल, उम्र 55 की दिल बचपन का होता है। तुमको साले कुछ पता है? तेरे नाम का। ए! महाराज, ये आए, ये आए। साले तुम पगा रहा है, हैं? खोपड़ी में साले चढ़ा रहा है। कहाँ है हो? कहाँ है? इधर खड़ा हो। ना खड़ा हो। अरे हम राजा हूँ यहाँ पे। हमहू देव ही। हट, हट, हट। का है वो? जितना कर्जा ले गया साले, पहले कर्जा दो साले, गुंडाई मत करो यहाँ। ए, औकात में जितना कर्जा दिए हो, कर्जा लोगे, कोई एहसान नहीं किए हो, ठीक? अरे मंत्री। और जितना लइ गया है, उनहू का भेजवाई देहा। ए अबे, मंत्री। कंचुकवा, इतना मारेंगे कि तुम्हारा दिमाग सही हो जाएगा बे। अरे, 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 उतारी, उतारी कि नहीं उतारी? उतारी। पैसा लगाए के चीज है, ऐसे जल्दी ना उतरे। इस 1250 को बोतल या का जाना तू, ऐसे कह। का भा महाराज? ये साला मोहना में थूक दिया है। हम तो जाने समझ में आए जे पीबे जौने। आ साले यहाँ से। साले ऐसे ऐसे लतखोरों को साले गेट के अंदर आने देते हो। साला तुम्हारी कमी है, साले ढंग से ड्यूटी करो ना, साले गांड पे लात मार के भगा देंगे। चलो गेट पे। चूतिया साले।